अरे, ये कर दी, अरे। गिर गई, गिर गई। अरे, नाती, तू हियाँ बैठा बाटा, गपशप लड़ावता, मोबाइल चलावता, अब बिटिया बियाह करे लायक होइ गया है, आ? देखवारी करे के चाही ना। No, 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 no. यार, बहुत बुरा लगे। कैसन रहा है जिंदगी ना, हर मेहरारू बा यार। का बात रही जौन बमक गई? अरे यार, अरे यार, कुछ ना, ऐसन बमकत ही, समझा? वही बिटिवा के देखुआरी करे के है ना, वही बिना पगलाई जात है। ये बतावा, तोहरे नजर में कौनो लड़किया है? No, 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 no. लड़किया तो हमरे घरे में है, मगर तोहरे घरे के जौन कंडीशन है ना, हम करब उरब ना। अरे तू न करबा, केहू को बतौबे तो, केहू होए तो। हाँ, बताओ तो, ये देखा एक जने यहाँ कौन हम गोधन, हाँ। उनके लड़किया है, उनसे बताया जिन अपने घरे के कंडीशन तो हो ही जाए। अगर घरे वाली कंडीशन बताए तो बच्चे जान ले, बिल्कुल नाश हो जाए। चलो ठीक है, कपड़ा पहिर के आवत ही। हाँ। अरे। फिर आई गया? अरे हमार कपड़वा दे दे, आज जाते ही हम देखुआरी कइके आउब। हो सके तो बियाह पक्का कइके आउब। देख ले, जरूरत ना थी, उधर आ तू। खाने ला कपड़ा, खाली हाथे ना लौटे, जा यहाँ से। न लौटब। हाँ, जा। जब तक बियाह न तय कइ दे, तब तक न लौटब। का समझत हो तू अपने आप को? कहो बेटवा। हाँ। गोधन के घर कौन आटे? ये आटे। ये है? हाँ। तू के? हम आकाश है, ये बेटवा। अच्छा, अच्छा, अच्छा। का बा, कौनो काम है का? कुछ ना बेटवा, देखुआरी करे आए रहे हैं। अच्छा, देखो, आवा, आवा, बैठे फिर, आवा, चला, आवा, चला, चला। आवा। लागत है तोहरे बियाहवा होई के है का बेटवा? हाँ चाचा, बियाहवा हमरे होई के है। तो बियाहवा करबे है ना? अरे चाचा, बियाहवा करा देते, जान लो, बियाह बिना एकदम परेशान है चाचा। अरे हम अपने बिटिया के रिश्ता लेके आए हैं, अपनी बिटिया के बियाह हम तोसे कइ देबे। हाँ चाचा। लेकिन एक शर्त है। का शर्त है चाचा? वो घरे कौनो काम न करे और सवेरे उठते मान चार चैला मारे। चार चैला? हाँ। ये सही है, चार चैला चाचा। नहीं चाचा, हम बियाह ना करब तोरे बिटिया चाचा। हम जाते चाचा। अरे सुना तो। नहीं चाचा, नहीं चाचा, हम ना करब। अरे यार, अब चली दूसर दुआर देखी। अरे सुंदरा भैया, राम राम। राम राम, राम। और का हाल है? सब बढ़िया है। अच्छा, अच्छा। कहा तही? हाँ, हाँ, बतावा। अगर नजर में कौनो लड़किया होए तो बतौत्या, देखुआरी करे निकरा ही बिटिवा बिना। हाँ, एक लड़किया है, मतलब एक अकेले है, महतारी बाप ना है। अरे चले, चले। रमेश नाम है, दोनों में से घूम जइहैं, पूछ लेइहैं। हाँ, हाँ, बाकी आपन हालत जानते हैं आप। अरे यार, ओ भैया। हाँ भैया। रमेश के घरे जाए के रहा। रमेश घरे? हाँ, हाँ। हुआ रमेश घरा हुआ अटे। भैया रमेश। हाँ काका। अरे कुछ ना, देखुआरी करे आए रहे यार। चला बैठा, चला, चला। कहा तही बेटवा कि अपने बिटिया के बियाहे बिना लड़किया हेरे निकला ही। एक जने बताएन, कहेन रमेश, हाँ, तो वही सिलसिले में आया ही। का बियाहवा करबे? अरे राजू, रणुआ रहा, बियाहवा न करब, तो बियाहवा त करबे करब। तो ठीक है। हमरे आगे नात न पीछे पगहा। बियाह करेन का है? हाँ, हाँ। बियाह करबे करब। तू आपन बतावा। ठीक है, हमका का बतावे का है बेटवा, हमार इहे शर्त है कि उ घरे कौनो काम न करे। घरे कौनो काम न करे? ठीक है। मंजूर है? हाँ, हाँ। ठीक। और ओकरे एक ठी बीमारी है। वो का? वो सवेरे उठते मान चार चैला मारत है। चार चैला मारत है? हाँ। चले। चले? मंजूर है? एकदम। अरे बेटवा, तू तो हमारे दिल जीत ले, हाँ। बस हम चलते ही अब तुरंत तैयारी करब, ठीक है? और मंदिर में बियाह करब। वो ठीक है। ठीक? ठीक है। हाँ, ठीक है, या कहते से तू आई जाए, वहाँ कहते से हम दो चार जने आई जाए, मंदिर में बियाह कर देब। ठीक है काका। ठीक है, चली फिर? हाँ। ठीक है, राम राम। राम राम। चला भैया, एक सरदर्द तो हटा, अब जल्दी से चली। No, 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 no. अरे, लगा दी थोड़ी। अरे बेटवा, तैयार हो जा, मौरिया पहिर ले। हाँ बाबू, सही में? हाँ, हाँ, पहिरा, पहिरा। No, no, no. ठीक लागत है? हाँ, अब बढ़िया। हाँ। ले। No, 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 no. होई भैया बियाह, हमरे मूड़े के सरदर्द अब हट गया, अब मेहरारू न मारे। चला, चला जा, आवा। आ दे बेटवा, अब विदाई के समय होइ गया है। अब लिया के चला। ई बतावा, तोका का का चाही? का का चाही? हाँ। एका तोका पहिले ना सोचे के रहा का चाही? अरे, पहिले जल्दबाजी में रहे, अभी ना पूछे, अब बताई द्या। मान ला, अबहीं व्यवस्था ना हो पावे तो? अरे, ऋण कर्जा काढ़ब कतौ से, कैसे व्यवस्था करब? बताई? हाँ, बतावा। जाना था, हम वैसन बड़ा परेशान है। एक ठी लाठी। हमरे बिटियो के मरब्या था ना? नहीं। अच्छा, ठीक है, हाँ, मिल जाए लाठी। एक ठी बोतल। बोतल, ठीक, दे दे। एक ठी बोकरी। बोकरी? अरे बोकरी तो मार के यहाँ यार, चाहे जितनी लइ जा। बस ये तीन चीज दे दे बाबू। हाँ। बाकी एकरे बाद आज से तोहार सरदर्द, हाँ। हमार सरदर्द। हाँ। चला। ले बेटवा, या लाठी, आ या तोहार बोतल डब्बा। No, no. कागज तेका पहुँचवाए क्या हुआ था? अरे लाइक, इसको पकड़ रहा है, दबा रहा है। चलो, 4 दिन बाद आओ, हम चौकी लेके। ठीक है बाबू। कहा तई हमरे पीठी जिन टकरा बार बार। नाहीं समझ में आवत है। अरे बाप रे, इतना गुस्सा। बैठ के आराम कर ले, थक गए होबू तो ओकरे बाद फिर चली थी। ठीक बा। का है का? कहा तई हमका बिराओ जिन। हम कहा तई हमका बिराओ जिन। बिराइल हो? ओए, राम नाम से। चला, आ चली। दी रजावन लगदी ढोंढ़िया में कजरवा हो। नी दीदी हमार घर बिगड़ाई बहनी दीदी। दहिजरू के नाती गाना गावता। No, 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 no. जल्दी, जल्दी, तुरंत जा, तुरंत जा, टेंशन जिन ले। No, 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 no. अब कछु नाथ नचा। अरे बाबू, अरे बेटवा। पाँव लागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। का हाल है, कैसे? ए, बस चला, हम तई बकरिया बांध के आवत है। चला। बच्ची। के है? आवत है। अरे हम है बाबू। अच्छा बाबू, नमस्ते बाबू। अरे खुश रहा बच्ची। बैठा, बैठा, हम कुर्सी ला। बैठा, बैठा, बैठा। बैठा, हम चाय पानी लावत है, पानी लावत है। अरे बिटिया, पानी वानी न पिया। बिटिया घरे कहाँ पानी पी जात है? बिटिया के अंदर इतना सुधार, हम तो धन्य हुई गए। आज एके लक्षण देख के तो मन गदगद होइ गया। कहाँ गए दामाद जी? बिटिया के लक्षण देख के तो मन गदगद होइ गया। कहाँ गए? अरे, अरे दामाद जी। हाँ बाबू। कहा था बेटवा, बिटिया के अंदर इतना परिवर्तन आ गया है, हमार तो दिल गदगद होइ गवा। ई बतावा, ई चमत्कार कैसे के हा? दरअसल बाबू, जानता हा, जौन दहेजवा में हमका देहे रहा, हाँ, हाँ। उ सब वही चमत्कार आटा, हम कुछ अलग ना करे। अच्छा, वही के चमत्कार। बाबू। हाँ। अरे चले तो पानी वानी पी ले, बैठा, ओकरे बाद हाल चाल होइ जाए तब जाया। अरे नहीं बेटवा, अब जितनी जल्दी होइ सके हमका जाए जाए। बिटिया खिया कोई पानी वानी ना पिया। अब चली, उनहू के सुधार दिया आज। बहुत अच्छा आइडिया दे दे यहाँ हमका। जाता बाबू। हाँ, अब चल। ठीक है, रही। खुश रह, खुश रह। पानी ला। का बाटे? अब के गाड़ू? No, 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 no. ना, ना। कुछ ना। तू अपन काम कर। काम कर। ये हो भैया। समय रहते जेका सुधार ल्या तो सुधार ल्या। समय निकरे के बाद केउ सुधरत उधरत ना है। समझे? समझ गए होगे।